हाँ, अब चली, पूजा पाठ होइगा। हे भगवान, इनसे ढोंग धतूरा वालन से हमें बचाओ दादा। कोई कहत है हमार ई देखो, कोई कहत है हमार ऊ देखो, हमार इतना दिमाग खराब होइगा। बताओ हम कहाँ से देखी, हम काशी के पढ़ा लिखा आदमी। अब बताओ इन्हें हम कैसे संभाल पाई? कथा करी, भागवत करी, या का कुल मिले तब तो ठीक है। अब इनसे ढोंगीवन से तो हमार अतरा जीव कच्चा होइगा। भगवान तुम ही देखो। राम राम राम। सीताराम, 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 सीताराम। एक ठो अगर कहूँ करारा भागवत मिल जात, बस 10-5 हजार जान लो कमाई लेत। कथवे मिल जात तब्बो 2-4 हजार के। महाराज प्रणाम। खुश रहो, खुश रहो। का हाल है? बढ़िया महाराज। हाँ, कैसे आयो? पूजा पाठ होइगा? हाँ, हाँ, पूजा पाठ कइके निकरन है, आहे बैठन भर रहा। भोजन पानी तो आज बनावत ना होबो? नाहीं, बस घरे सब बनत है, खाए पी के तब निकरित है। अच्छा। और हुआँ रहन तब तक जान लो सब सहपाठी लोग, लड़के सब बनावत। अच्छा, कहाँ, काशी जी? काशी जी रहन। काशी से आप पढ़ के आओ? हाँ, कुछ दिन बिंद्रावनौ रहन, काशी रहन, दुइ जगह पढ़ेन है। हाँ। तब्बे तो लोग बखान करत हैं महाराज। अरे भाई, तो हम बढ़िया एक नंबर कथा कहित है, भागवत कहित है, काहे ना बखान करिहैं? अब महाराज जाने ये सब गंदा चीज ना खावा करो। गुटकवा? हाँ। आदत खराब होइगा महाराज। बगले बोला तो बदबू मारत है। नाहीं तो। और हे महाराज। हाँ? गाँव में बड़ी चर्चा है आपका। अरे, तब मने चर्चा काहे न रही, इतना तगड़ा मने हर एक चीज हम कहित है, भागवत और सब। अरे, भागवतिये छोड़ो। हाँ। जो उनके पतोहिया का फूंक दिहो रहा, चुड़ैलिया पकड़े रही। हाँ। तो हमारे चार ठो मंत्र फूंक दिहन ना। उहै तो रामबाण होइगा महाराज। हाँ। हाँ। का होइगा? ठिकाई गई उ। तो ठिकाई काहे ना, मने गायत्री मंत्र जाप कइके मारे रहे। कौनो ओकरे नान्हा बारा है हो, 4 महीना। अरे बड़ी सुंदर है, हमसे कही ना कि जैसे कुछ होई तैसे हम कथवा कराई। अब वो नहीं हमें बतावे लगे, हमहू परेशानी है कुछ। का है? तुम्हें कौन परेशानी है? हमें? हाँ। महाराज, ऐसा है ना, उमरिया कौनो ज्यादा हमार ना है। हाँ। ई बरवा हमार। अरे, तब चंडुलहा हुई गयो तो बरवा कहाँ जान पाई भैया? तो बरवा वाला तो कौनो लाग बिलाग मुड़वा में यहाँ तो ना है। मैं चुड़ैल तोहार बरवा चाट ली नी। का बता महाराज, एक जने हाथ देखेन तो बतावत रहे। का? कौनो होइ सकत है पा? अरे भैया, तू ऐसे हमार दिमाग न चाटो, हाथ जोड़ी, जाओ। नहीं महाराज। अरे जाबो भैया। अरे जब आपके फूंके वो ओकरे लड़के वाले ना हो सकत रहे और लड़के होई गए, मतलब 4 महीने का लड़का है। तो तोरे मुड़ो हम बार जमाई दी। अरे आप नाराज होए लागो। अच्छा, ऐसे उठो भैया, हम यहाँ भगवान से मनावत रहन कि ऐसा जमाना की ना भेंटवाए। गुस्सा ना महाराज, गुस्सा ना। गुस्सा ना, ऐसे अरे, जाओ, बताइए। सुनो, हमार अरे तू जाओ, ऐसे उठो महाराज, भैया। हमार बतिया, हमार सुन लो महाराज। हाँ, बताओ। ए शैम्पू लाने फूंक दो महाराज। ये वहाँ का फूंक दी? ये फूंक दो, मुड़ों में लगा दी महाराज। हमार बार है टेढ़ टेढ़ रहा। हाँ। ऐसे जैसे लड़कवा ना ऐसे ऐसे सवारत हैं ऐसे। हाँ। हमहू झारत रहे। कजरा वजरा लगावत रहे हो? कुल लगावत रहे। हाँ। का पता नजर लाग गा हुए, हाँ। तो शैम्पुआ आप फूंक दो। अरे बारा जात हो, मुड़े में बार नाई है, तेरे नजर लग। अच्छा, ऐसे उठो। अरे, उठो, उठो भैया, ऐसे जाओ, बताइए। भीख ना दियो। अरे शांति से ऐसे बैठे दियो यार, जाओ, ऐसे भागो तू, उठो। ए महाराज, भीख भागो, ऐसे दिमाग ना चाटो सवेरे सवेरे। भीख ना दियो तो तुम। अरे यार, भागो तू यहाँ। ए, फूंक दो महाराज। अरे निपको भैया, तू ऐसे जौन कहा तौन दक्षिणा दे दी महाराज। ऐसे कोई पुरनिया आवे, कह दे, हमें जवान कह दियो, 13 साल के लौंडा दिखाई। पंडित एकदम चूतिया तुम्हें दिखाता है। अरे हम पढ़ा लिखा कथा भागवत सुनाइत है कि का नाम है, दूसरे मेहरारू लड़का पैदा कराइत है, पढ़िए भैंस पैदा कराइत है, और ऐसे सबके मुड़े में बार जमवाइत है। फूंक दे महाराज। बार तो बरा जात है, वहाँ नजर लाग है। हे पंडित, हमें फूंक दियो। ए, गुस्सा तो। अरे चल दियो भैया, हाथ जोरी, और आइंदा ना दिखाई पड़े हम। जाइत है हम ही यहाँ। का हुआ? हम ही जाइत। नहीं, हम खुदे हटा जाइत हम है। हाथ जोरी बैठो आइ के। बैठो। ये आसन में नहीं बैठ जाओ। हम का बैठब? आप नहीं, तू ही बैठ जाओ। नहीं, हम जाइत है। नहीं, बैठो भैया, का करे जात हो? चूतिया पता नहीं कहाँ, बहल्ला ससुर। हाँ, पंडित इनके मुड़े में बार जमाए दिए। हम कहन ना चमगुदरी तहार बार चाट लिए, बार चाट लीस, अबे लवंडा बनी है। अरे बुढ़ौती आइगा, 55 साल के होइगा, बियाह कौन ससुर तहार करी? बियाह होई तहार? अरे कुछो ना होई तहार, गंधाउरा नहीं कहे। एक से एक मिला आज, सवेरे न सवेरे आइ गए, बताओ, कहा था मुड़वा में हमरे बार जमाई दे। क्या बताएं, ऐसा ऐसा बेवकूफ आदमी है। अरे हे महाराज, रुको हो, रुको, रुको। महाराज काका, जय राम। जय राम, का हाल है? बढ़िया हाल है काका, और का हाल है? बढ़िया है। तू आपन बताओ, बढ़िया है, ठीक ठाक? ठीक है, ठीक है। तो काका, हम सुना कैसे आयो? अरे बस ऐसे आयन ना कि मंदिरिया पर कहत पंडित आए रहे तुहीं। तो तू कहत बढ़िया करत हो पूजा पाठ, कथा भागवत। अरे तो मने वहाँ कौनो शंका है? पढ़ा लिखा हन, काशी जी पढ़न, वृंदावन पढ़न। अरे मने फलाने वो जे हुआँ के वो हैं। हाँ, हाँ। उनके यहाँ कितना जबरा भागवत हम ही कहा है। हाँ, तो उहे हम सुना तो हम कहन लाओ पंडित काका से मिल लीम। हाँ। हाँ, तो उहे हम चला आयन मिले काका। बैठा जा छाँव। हाँ, लाओ बैठ के तनी हाल चाल होइ जाए। हाँ, बताओ। अब ऐसे उकुरुए बैठा। हाँ, हाँ, ऐसे बैठा। हाँ, बताओ। अब का बताई महाराज, बहुत दुख के बात है। तोहार चेहरवा वैसे दुखी देखात है। महाराज, कुल बड़ी बेइज्जती हुअन जात है हमार महाराज। अब हम तुहसे का बताई, थाना पवाना करी तो बेइज्जती। का बतिया? और गाँव गढ़ी में जाई तो बेइज्जती महाराज। अरे का बतिया? बतिया ये है महाराज कि हम रतिया के सोवा रहन, तो उठेन 12 बजे, तो देखेन फुलझरिया के चप्पलवा उतारा रहे, अपना गायब ही। अरे महाराज। बड़े चूतिया है यार, तब चप्पलवा उतारी नहीं, चप्पलवा पहिन के उ सोवे यार। अरे यार, चप्पलवा उतार सोवे, एतेक जून होइ गए, सुबेर होइ गवा महाराज, रतिया गायब भवा, अबहीं नाई देखान, कहाँ चली गए? गायब होई गए? हाँ महाराज, गायब होई गए। अच्छा, तू एक चीज बताओ। हाँ, बतावा जाए महाराज। कहियो शीशा उशा देखियो है? शीशा तो हम रोज सुबह उठ के सुबरवे देखी थे महाराज। एकदम बेड़िया के शकल तोहार लागत है। अरे, अब इहे कुल कहबो महाराज, कौनो उपाय बताओ। है तना, अगर तोका भालू देख लिए ना, हाँ, तो भलुइया अपना भाग जाई। हेत्तत हेत्तत बार रखाया हो। हाँ। और बहुत नीक उ किहिस जौन तोका छोड़ भाग गए। तो महाराज, अब तुहूँ मजा लेबो? मजा ना, ऐसे चला जाओ ना, अब निकार चप्पल, अब हम तोर मेहरारू हेरी रे ससुर नहीं के, गंधौरा, भाग, अरे भाग, भाग यहाँ से। तो इतना गुस्सात काहे हो महाराज? कथा भागवत करी था कि यहाँ मेहरारू दूसरे खेरी था, दिमाग चाटे आओ। अरे हम कहा के हम जाने कोनो जरूरी बात करे आयो है। जात रहन उनके यहाँ हम कथा का है। अरे तो गुस्सात काहे हो महाराज? अच्छा चल दियो, चल दियो निगाह के सामने, चल दियो निगाह के सामने। ठीक है महाराज, जाई। और जिंदगी में देखाए ना तो है। हाँ, हाँ, ठीक है महाराज, ना आई। धन के तोर न जानी के बियाह कइ दिस रहा, गंधौरा ससुर नहीं के। हम यहाँ कथा कही, भागवत कही, ये हिमा से चलिए वहाँ, मेहरारू माई भाग गई, चप्पलवा 10 बजे लेती निकाली का ससुर नहीं के। अरे बहुत नीक केस हो, जौन चली गए। अरे आज न जात, काल चली जात। तोरे से जिंदगी तो ना पार होत। दिन भर गांजा फूंको, अब चलो कहूँ, काम कही कुल गंधौरा। बहुत नीक केस, चली गए। ये मेरा मनई के चलिन जाए तो ठीक है। साइकिलिया का होई गया यार? ई खटरम खटरम तब हिने से करत ही, एको दिमाग नहीं चाट। काम करत है यार। हैं? पूरा पहवा डगर डगर करत है यार। देख होइगा, पहवा कैसे हिले लाग यार। 4 कोस जाए के तब तो एक कहानी खतम हो जाई, हिलत डोलत खटखट खटखट करत है। चली देखाई ली पहले, देखी का कहत है। जा तो घरे सही के। हाँ हो दुकानदार। अरे पंडित बाबू, राम राम। राम राम, राम राम, अरे खुश रहो। आओ, दादा, तुम्हें बहुत दिन से हेरा रहन। का हलिया है? अरे भेटाई गयो, हाल चाल ठीक है, बस अपने सुनाओ। बहुत बढ़िया है भैया, चलत रहन एक ठो भागवत में यहाँ। हाँ, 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 हाँ। हाँ हो, जीव कच्चा है, साइकिलिया का यार, रिमा पता नहीं कैसे ऐसे ऐसे डुआला करत है यार। अरे तो मैं लहर मारत हुई। लहर, हाँ, लहर काटत है। वो का हम सही कह दीत है। हाँ। अरे हम तहार बहुत तारीफ सुने हैं पंडित जी। अरे यार, तब मने कई साल होइगा, आज 6 साल से बिंद्रा बन गए, काशी जी गए। कितना अरे मेहनत किहन। अरे तो नॉलेजो हुई आपका, अरे जानकारी बहुत हुई। जानकारी होइगा भैया। वेद वेद सब पढ़े होबो। अरे बहुत वेद पढ़े, पढ़िया है मोट किताब। हाँ, अपने पंडित जी ना। सब, हाँ। हम आपका हेरते रहन बहुत दिन से, लेकिन आप भाग रहा तो कथा भागवत में मिलते ही अरे यार, तब का करी, मने इतना जानकारी होए के बाद घरे बैठो तब वो तो नहीं ठीक है। भगवान के लाख लाख शुक्र है कि तहार साइकिल खराब होइ गए तो भेटाई गए। लाख शुक्र, मने हमार साइकिल खराब होइ गई तो भगवान का शुक्र है। अरे नहीं, मतलब हमार तहार मिलन होइ गया यही बहाने। अरे हमार दुर्गत होइ गई यही बहाने भैया। हे पंडित बाबू, तो हम ना बहुत परेशान हन नहीं शायद यार। का परेशानी है? ऐसन है ना कि बीमारी हमहू बहुत झेल ली से बैठे बैठे। देखो, ऐसा है, जुकाम, बुखार, पेट झरब, ई तो सब लागे रहा। हाँ, तो जैसा है ना कि हम रतिया में सोए जाइत है ना, तो हमारा अखिए नहीं खुलत है। अरे यार, निहायते मूर्ख हो, जब रतिया में कोई सोई जाई तो आँख खुली यार। एक चिंता ही घेरे रहत है, गुस्सा हो ना। हमरे ना बवासीर धइलिस है। अब खेतवा में जाइत है तो ई पिरात है। एक एक घंटा ई खून, ये हम ही जानित है। दर्द दवाई बहुत करायन, तनको फायदा नाहीं होत है महाराज। कौनो बढ़िया इलाज कराओ। अरे सुन पाएन आपके बारे में कि बहुत महान हो आप, तो एक काम कइ देते हो, तनी भर ये देह रहा मलकिनिया हमरे के महाराज से तनी झरुआई लेते हो, झाड़ देते हो तो मजा आई जाए, ठीक आई जाए। कितना बड़ा नीच हरामी है। मने हम कथा भागवत कहे वाले आदमी फूंक दी, मने अरे कवन बीमारी बतावत रहे हो? पाइल्स होइगा, बवासीर हो। तो का तोहरे चुतरवा में हम दांते काट लिहन ना, बवासीर निकरिया बा? अब सब कहिन कि तू हव यार, फूके उके ठिकाए यार है, तो तू गुस्साए लगो बाबू, तुम पंडित बाबू फूक दियो, तार से के लिए फ्री में बनाई देब यार। फ्री में नहीं, यका सब धई लियो ना, नहीं जवन लपुआटा मारब कि वही रोडवा पे जाए कूद के गिरबो। चूतिया ससुर नहीं कहे, बेवकूफ। मने हम एका झारी फूंकी थे रे, कि कथा भागवत कहा है, पढ़े लिखे में नहीं, मने तो हम एका ढोंग धतूरा करबो। ना, इलाकवा में नहीं हल्ला किया रे, तो हम के जानी महाराज फूक फाक दिए तो ठिकाई जाए। इलाकवा में का हल्ला रहा? ये महाराज पढ़ा कोई लिखा के बहुत। मेहरारू हम पकड़ लेके आई, कोई के हम बवासीर पकड़ के नोच ली नीक होइ जाए कि दांते काट लियो वहाँ। बवासीर तहार ठिकाई जाए। ए महाराज गुस्सा हो ना। बेवकूफन वाला काम ना करब यार। हम कथा भागवत करी थे कि बैठ के बवासीर फूंकी थे। मैं गुस्सा अगर नाही हम ना कही, तहार बहुत चर्चा है कि महाराज। अरे तो चर्चा है, कथा, कथा कहे होई। फूंक दियो रहा, कोनो लड़का होइगा रहा। अरे यार, तो हम गायत्री मंत्र फूंक दिहन ना कि अब कहुआओ ना कुल हमसे। कोई भैंस बकैना रही, फूंक दियो, गाभिन होइ गई, बच्चा दे दी। अच्छा, फदिल्लाबत कहीं ना करो यार। यानी इतना महान काम कर दिया तो हम दूसर दुकान देख ले, तोरे लगे बैठा पाप है। गंधौरा नीच पता नहीं कहाँ के। अरे महाराज, फादिल बत कहीं हमसे ना किया कर। अरे पैसा कौड़ी ले लो तू तो। पैसा कौड़ी? हाँ। धस जा, पैसा अपन धरे रहो। ठीक है, जाओ। जौने से हमें नफरत है, वह करम ही करावा चाहत है। झारित फूंकी था हम। अरे गुस्सा हो महाराज, तू करा नहीं चाहत हो का हो? करा नहीं चाहत हो। हाँ। कथा भागवत न करो, इनके झारो फूंको, कोई मेहरारू ही रहो, कोई पंडिया भी हुआ हो, कोई का कुछो करो, यह सब कौनो काम हुए? जे मिलत है हमें ते बताओ, ना कोई कथक भागवत के बात करे, ना कुछो। कहते हम जब बवासीर निकरे, बवासीर निकरे के तो बगदा अरे हे महाराज, हे महाराज, सुनो। हाँ, हाँ, ऐसे, हाँ भैया। ऐसे। ठीक है, ठीक है। अरे सुनबो तो। अरे ठीक है भैया, अरे पहले सुन लियो, ऐसिया कहाँ है यार? ठीक है, ठीक है। अरे यार महाराज, लागत है नहीं आइते बकचोद हैं, कहूँ रिसियाने सुनते ना है कि कहाँ है यार ऐसिया। जाए दियो, हमें का करे। इतना खराब रोड बनाए दिहिन ही, वहाँ बूढ़ ठेल आई हैं, तखे गिरी हैं, दांत टूट गई या। पैदल साइकिल ना चला, सारे कहीं खड़ा कर दिया। का करे, हुआँ जाई, 3 महीना पहले पाथर बिछा दिया है और रवा रोजी ना रही। ऐसे बढ़िया पाथर का कच्ची हुए ठीक रहा। चली देखी, चली देखी, घर द्वार तो ठीक ठाक देखात है। 100 रुपये की तो व्यवस्था हो ही जाई बड़े आराम से। फर्दे खाई ही निक्की अलगे चले खे। हाँ, हटा देना, हाथ गोड़ धोई ली। अब 20 जगह जाए के फट देना भागी। अतना समय कहाँ है कि बैठ के 3 घंटा इन्हीं हियाँ खावा करबे। बस, अब हम फट देना गोड़ धोइबे, फट दे दू कवर खाए ली। पता नहीं कहाँ कुल चला गया, को देखातो ना है। गोहरौही परी। बस होइगा पवित्र। तो होइन गवा मोट जजमानो लागत है। अरे भैया निकनू हो हो। अरे निकनू भैया। अरे, ई महाराज कहाँ? अरे आओ हो, लाओ फट दे निकालो। अरे, पाए लगी महाराज। खुश रहो, आनंद रहो, का हाल है? अरे ठीक है, ई केसस? अरे भैया फट दे निकारो खाई, पूछो ना केसस। अरे का निकारी खाबो यार? अरे यार, जवन तोहरे अटै जुरे दक्षिणा दियो, हियाँ निबकी फट दे अलगे जाए खे बाबू, अतरा हमरे पास समय नाई है। अरे वह जौन ऐसिया बताए ना। ओहो, मने ऐसिया कह के आयो, अभी पूछा था। अरे यार महाराज, हमरे हियाँ ना आए रहो, हमरे पड़ोसी हियाँ आए यार। हैं? तब? पड़ोसी हियाँ है? अच्छा रुको, आए गए हैं महाराज ना, तो हम तुम्हें खवाइबे ही, लेकिन कुछ हम तुम्हें बताई थे, हमार कह दियो ना, हम बहुत परेशान हैं। आई थे, 1 मिनट। हैं? एक तो एक हियाँ आई सुनाए है, ओकरे बाद अभी बतावत है, कहा थे, का हुई यार, चूतिया तो नहीं बनावत है। ऐसे बढ़िया हम हुआँ चला गए होई तो 200 रुपये जुगाड़ हो जा। महाराज, खनवा तो हम बनवाए हैं ना, वहाँ हमरे पटीदार हियाँ ना जाओ। एक काम करो, हमें बहुत ज्यादा दिक्कत है ना, हमसे कुछ होइ नहीं पावत है। एक काम करो, ई एका फूँक देते हो, हमरे मेहरारू कुछ है नहीं। हाँ? मेहरारू हमरे कुछ होत होत नहीं। होत ना है? हाँ। एका फूँक देते महाराज। फूँक दी? हाँ। अच्छा, चल दो भैया, इसी से। एक कवर तोरे खाना तो नहीं अटा। अच्छा, निपको, निपको इसी से। अरे। टाइम पास हमार न करो। निपक लो यार इसी से। महाराज, काहे रिसियात हो यार? बउरही पता नहीं कहाँ का, एक तो न्योता दे आवा, ओकरे बाद नीच तोर दुआरा पर एक लोटा पानी नहीं दे पायो है। तो यार महाराज, पड़ोसी यहाँ रहा यार, तू सुनबे नहीं कियो, हम तो गोहरावत रहन यार। सुनबे नहीं कियो तो हमार गलती रहा, तो दोबारा ना गोहरावे के चाहिए। अरे चलो, अच्छा फूँक दे महाराज। भाग लियो, भाग लियो, ऐसे निगाह के सामने से हट जाओ। महाराज। दुआरा पर यहाँ पंडित का एक ठो कुकुर ना आई। बहुत रिसगर महाराज हैं यार, ये फूँक देते तो काव चला जात यार। अब आए रहा तो ऐसे खवाई दी। मनई है नीच, जजमान बना है, निकनो बना के, एकदम नीच है हो। आइस दे के आओ, ओकरे बाद कहा था तू महाराज जान ही नहीं पायो। हम तोहन गोहरावा सुने नहीं, महाराज बहिर वही रहे। कुकुर मूते ना यहाँ दुआरे। अरे, साइकिलिया तो बाहर है। गंधौरा नीचन के चक्कर में यहाँ साइकिल उधर से इधर है। अब तक जाई तो 200 रुपया कहूँ दरे दक्षिणा मिलत। बस चलो, महाराज का आइस कह दियो, आइब ना दुआरे तोहरे। गंधौर पता नहीं।